आपके गांव में, आपके शहर में आ गया, आ गया, आ गया बिना बिजली से चलने वाला फ्रिज। आइए, आइए, आइए। आपके गांव में, आपके शहर में, आपके गली में, आपके चौराहे, आपके दुआरे, आपके मड़ई के सामने, आपके बगिया में, आपके आम के तरे, आपके महुआ के तरे, आपके नीमी के तरे आ गया है, आ गया है, आ गया है। जी हाँ, जी हाँ, जी हाँ, बिना बिजली से चलने वाला फ्रिज। 24 आवर, 24 घंटे, महीनों के 30, 31, 32 दिन, हफ्ता के 7, 8, 10 दिन। हाँ, एकदम ठंडा पानी पिए। हाँ, नॉर्मल पानी डालें, ठंडा पानी पिए। आया, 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 आ गया, आ गया, आ गया। कल्लू फ्रिज वाला छा गया, छा गया, छा गया। आइए, आइए, आइए। अरे बाप रे, बिना बिजुली से चलइ वाला फ्रिज। अरे हदरे, मिल जाए तो बढ़िया रहन। अरे, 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 ए, ए, ए ठेला, ए ठेला, का बेचत हा? आपके गांव में, आपके शहर में, आपके गली में, आपके मोहल्ले में आ गया है कल्लू, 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 बिना बिजली से चलने वाला फ्रिज। आइए, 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 ले जाइए सस्ते में, सस्ते में, सस्ते में। ठंडा पानी पिए चौबीसों घंटे। अरे वाह, ये तो बहुत बढ़िया बात है। हाँ, एक बात बताओ, बिना बिजली से चले वाला? हाँ, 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 हमारे पास है बिना बिजली से चलने वाला फ्रिज। आइए, ले जाइए सस्ते में। हाँ, यूज कीजिए, फिर फेंक दीजिए, नया ले जाइए। अरे बाप रे, लागत भी पागल ओगल होइ गवा बा का? हाँ, कहा तो यूज करो, फेंक दो, फिर ले जाओ। हाँ, इतना बढ़िया फ्रिज देखात बाटे। हाँ, 15,000, 20,000 के खाले न आई। हाँ, कहत बा ले जाओ, यूज करो, फेंक दो, उहो बिना बिजली से। अरे विज्ञान तरक्की करत बा, होइ सकत है मिलत होई। ए सुनो, हम एका लेबै। हाँ, दाम बताओ। एका? कौन एका? बिना बिजली से चले वाला फ्रिज चाहे, पानी ठंडा मिली? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, हमका ठंडा पानी पिए के बा गर्मी में, और का, वैसे हम ठंडा ही पानी पिए थे। हाँ, बहुत वीआईपी आदमी है, और का। हाँ, जहाँ जाई थी ना, पानी लेके जाए थे, नहीं तो वहाँ खरीद लेते बिसलेरी। अरे, अब ठंडा पानी पिए रहे, हम नहीं जी पाए, समझ लो। हाँ, हाँ, अच्छा, सोच लो। हाँ, बेचे के बाद नहीं नुकन्ना होइ चाही, यो समझ लो। हाँ, हाँ, लेकिन एक शर्त है, बिका हुआ माल वापस नहीं होगा। अरे ना होई, ना होई, भाव बताओ पहले, ओके बाद। मात्र 300 रुपया। का यार, ई पगलाइ गवा बा का? हैं? ठेला पर फ्रिज बेचत बा, 300 रुपया में कहत बा, हैं? हम का? ठीक बा, 300 रुपया देबै। हाँ, लेकिन बेचे के बाद वापस ना करब, चाहे जवन होइ जाए, इहो समझ लो। अरे, कहा तो लिख के दे दी, तुहू साइन कर दो। हाँ, अरे साइन वाइन करे के जरूरत नहीं बा। हाँ, यह नीमी के पेड़े पर किरहिया कुकुर देखत हा ना? हाँ, जे अपने फैसले से पलटी, ओकर पिछवाड़ा चाटी। हाँ ठीक है, एक बात सोच समझ लो फिर से। 300 रुपया में बिना बिजली से चले वाला फ्रिज। हाँ, एक बार पानी भर दो सादा, थोड़ा देर के बाद ठंडा पानी पिए के मिली। अरे हाँ यार, सोच लीन। जाओ, जाओ, पैसा लेके आओ फटाफट। अरे अब्बे ले आई थी। हाँ, आइए, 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 आपके गांव में, आपके शहर में, आपके मोहल्ले में आ गया है बिना बिजली से चलने वाला फ्रिज। अरे ना पकड़ो। हाँ, होइ गए। चल भैया, ले चली फटाक से। ए, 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 ऊ कहाँ लेके जाता है? कहाँ लेके जाता है? हाँ? अरे यार, 300 रुपया दीन ना, तो फ्रिज लेके ना जाबे? वो फ्रिज नहीं, फ्रीजर है, समझो कि नहीं? हाँ, आखिर यही फ्रिज बरे तो 300 दीन है। ए, ये फ्रिज बरे नहीं। हाँ, का बात भई है? हाँ, पानी भर के रख दो, पानी ठंडा पिए के मिले। हाँ, आ एमे बर्फ जमा हो जाता है। ये फ्रिज है, फ्रीजर है, फ्रीजर, समझो? हाँ, तोहका हम पानी ठंडा करे वाला, बिना बिजली से चलाए वाला फ्रिज देत ही, समझो? हाँ, तनी रुको, रुको। अला ला चाचा, तोहार बिना बिजली से चलाए वाला फ्रिज। ए, बिना बिजली से चले वाला फ्रिज के नाम से पैसा लूट के और तू कहत हा हला ले मटका, हाँ? ई मटकी मटका निपोरा हमका ना चाहिए, हमका तो फ्रिज ही चाहिए। पैसा है हमार, पैसा वापस देव। ठीक बा, वह देखा किरहिया कुकरिया बैठी बा, हाँ? जौन तई भा रहन कि अपने फैसले से जे मुकरी और चाटी जाओ। अरे, अरे गैन तरे, हमका फ्रिज के बात भई रही। अरे तो बात भई रही बिना बिजली से चले वाला फ्रिज, ऊ बिजली से चला था चाचा, समझो? ई बिना बिजली से चला था। हम कह रहे पानी ठंडा करे के, समझो? हले लो हम चली। ना ना, हमका तो इहे चाही। अरे उ तो हम अपने घरे बरे लइ जात है, हम घर है बनवावे, गैस भरावे बरे, समझो कि नाहीं? हाँ, अरे लो पकड़ो आपन और हम चली। हाँ, हवान देव। ए, आपके गांव में, आपके शहर में आ गया है बिना बिजली से चलने वाला फ्रिज। आइए, आइए, आइए। बतावा ला, घरे जाबे हैं, अलगे रेला जाबे। हाँ, 300 रुपया रहा ना, सब्जी उब्जी लियावे बरे, दाल लियावे बरे घटी रही। हाँ, ई तो हमका बिना बिजली से चले वाला फ्रिज के नाम पे जट लेहस, जट लेहस, लइ गया, लइ गया। अब हम गए, हे भगवान, अब का करी?